देखा, बैठ के मैच देखत हैं। बतावा, वीडियो एक्को ससुर कई बन नाई पावत बाटे, आज महीना के लास्ट होइ गए, और इनका कौनो परवाह ही नाई, नाई। को कब से हम इन्हें सब बुलावत है, ये सुनते ही ना है, वीडियो ना बने का आज? अब ऐसे रहे तो कौन वीडियो बने, देख लइहे। मैच देखे, बताओ, मैच देखे कुछ होए वाला बा? कब से बुलावत है, बुलावत बुलावत नटाई पड़ गई हमार। अब वह तो यार देख ले, के इनका समझावई? यस लीन होइगे हम मोबाइल में, मैच में। अरे दुबे महाराज, सुनबा हो? ए राव, ये तो सुनता ही नहीं है राजू। मैच में लीन हन भैया, ये वीडियो वीडियो चक्कर नहीं ना आए। हम सब पागल है ही। देखत है, आधा घंटा से तो होई बुलावत नहीं। देखत है, ये तो यस लीन हन। देखत है। दुबे जी। क्या हो? अरे कब आवत है? होई गे कल्याण। कह रहा हूँ, इतना देर से हम सब भाषण देते ही बक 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 बक, हम सब पागल लागत है का तोका? नहीं यार, ये मैं देखत रहे, कनवा में लगाए रहे ना, ऐसे आवाज ना आवत ना वही बात। होई गे। कहो भैया, ही बतावा। हाँ। तू राजू मैचवा देखत है इतना मन लगाई के, कुछ मिलत बा ओका देखे? अरे यार, मिलत ना है, मूड खराब होई के जौन बा, आप सोचे रहे गुजरात जीते, तुम देखा था सरे जौन बा 4 विकेट होई के बस 76 रन बनाए यार, बतावा। अब हम बहुत बजे आ गया कपार। बतावा, आरसीबी के तूफान के आगे ई गुजरात फुजरात चली है? वाह, देखा वाह, चौका मारे बांध का। अरे चौका छक्का उन्हन के वहाँ जब मरिहे ने, मरिहे यस धोइहे कि कुछ ना, 10 ओवर में जीत लइहे, कुछ ना बनाए हैं। बतावा, 4 विकेट के 87 रन 11 ओवर में, का हुआ है? 11 ना भाई, 13 हो। ई सब काम न दे दुबे जी, अपने वीडियो बनवाई के बाद वीडियो पे ध्यान दे। वीडियो के लिए कुछ दिमाग लगाउता, कुछ कंटेंट बताउता, कुछ बनाई जाता है, वीडियो चलत ना है। आज महीना के लास्ट रहा, तू बतावा क्रिकेट एहमे काव मिलत बा तोहका देखे? अरे यार, रोज तो वीडियो बनवत रहे, जौन बने एक ना यार फाइनल मैच। काम करे, तू देखा मैच और जी जे मैच देख के जाने। चला हो, आवा चली जाए दे। चला, हम चला, चला, वीडियो बनाओ, चला। चला। आज आया हमारे लगे, आज बड़का हुआ। आज देख के दिन जौन बा, जा। मैच देखन भी बस आनंद का।